साया ब्लाउजो का भा? ओहरो ना हो। आँखी में भात भा का भा साया ब्लाउजो हमार? न साया हो, न ब्लाउज हो डाले। बे, कौन है बे? अबे, अंधा है क्या? फोन चलता का? देख ना चलता होता है। धोली भौजी, ओइथे आजकाल देखत हई, बुढ़वा थे साया ब्लाउज उठवावत है। हाँ? का बात है? उसने साया ब्लाउज उठवावत है। आय? बुढ़वा के साया ब्लाउज उठावे दा? अरे भौजी, ताहे हमथे झूठ बोलत हऊ, ता हम तूतिया थोड़ी नहीं, हमहू 18 साल थे दादा बड़ा होइ गए है, अब हम कुल चीज समझित है। हाँ, कुल चीज समझत है। ऐसे कहो के तो बुढ़वा के जाए तोहरे माई बहिन ना साया ब्लाउज उठावत रहे, हैं? ए भौजी, इतना दादा उल्टा सीधा जिन बोला, जे चलत है ना, उहे बोलत है। अच्छे, एक ठे बात पूछी? हाँ। बुढ़वा तो कहिया पतू है, सुहाग रात तो मनाती नाई? अब है तोहरे संग सुहाग रात मनाए के बताए देते हैं। गुस्सा ना कोई बता। ताहे झूठ बोलत हऊ, आज हम बताई देई ना, थुबेलवाई, थुबेलवाई ना, दल है भौजी के दूध है ना। अबे साले। भौजी के यहाँ से दूध ले। भौजी के दूध? मतलब भौजी दूध ले दे लागी। भौजी के यहाँ भैंसिया कौन के दूध? अच्छा। उहे लेते आवत रहे ना, तो तोहार बुढ़ऊ बड़ा प्यार थे, ऐठे आन साया ब्लाउज उठाई के ओकरे बाद लेके गत्ते थे, ऐठे, ऐठे हल हल ताकत की लेके तला गए। और बतावत हऊ हमें बुद्धि। अच्छा, तू ई वाला साया ब्लाउज बात करत हा? तोहे ताला देता। हम तो सोचे जब पहले ओके बात करता। हाँ, वही, वही, वही बात करत हई। भाई बात की हम तबे यहाँ डाले रहे, तबे हम हेरत हई ना, ओहरे बा, ना हेरे बा, हम डाले यही रहे, तो भात भाका। लेकिन जब बुढ़ऊ उठाए ले गए, तो रखे हुए घर में ले जाए के। हाँ, बहुत ही पति हऊ, बताओ तो। हम पति हो, चाहे ना पति हो, तोसे का मतलब बा? ए भौजी, थोड़ा, थोड़ा। और ये तू डिब्बो ले कहाँ करा? ई गल है, है थल थई हम कुल। ये फंस गया सीएम। ए, दंगलवा में थेर तलावत रहे ना, उहे पानी दे देले है दानू। हम नहवा डिब्बा में, हम नहवा डिब्बा में करा पानी पिया तू ना, हम पागल है। नाही भौजी, थही में पानी पियावे दल है। नहवा डिब्बा में करा पानी पियावे करा, हाँ? पानी पिया, पानी पिया करा, हाँ, आवा, तो तहाँ कुछ सही हक बहा देत हन, तू रुक जा। अब तोके बताई, पहले तोसे नहीं, पहले बुढ़ऊ से मिली, तोके बाद में मिलत ही हम। आज बतावा तू बुढ़ऊ गाड़ी में गोजी ना नाइक माई कहाँ फिरा दी? अरे कौन हम ये करी मौसी के लिए लगा लेके? करे आन्हर ओन्हर तो ना है का रे? हैं? आन्हर होई, चाहे जवन हो, तोसे ना मतलब हो। ई बता तू कितना भी मासा लोग उठाया है? करे, हम ही रह गए हैं, ये साया लुग्गा तो उठाए बिना, बेटवा ना हो गए, तोर साया लुग्गा उठा, लुग्गा। बेटवा उठावे चाहे हम उठाए, कि तोके कौन जो उठावे रहा? हे भगवान करे, भांग उंग तो ना खाए के आई है का? भाई होली का 2 महीना बाटे, अब वहाँ लागत है भांग के नशा में घूमत है का? हाँ? हम ना, तू भांग खाए है यार, समझा? का मारत है हमें बार बार? जोर से वाला गोछा था, मारत है। अच्छा, यहाँ ई बताओ, सपना उपना ना देखे रही का? हम तो बुढ़िया के लगे सूती थे, ओकर साया लुग्गा उठाई ना पाई, तोर कैसे उठाई लेबै रे? आय? उ तोहार बुढ़िया हो, चाहे ओकर तू उठावा, चाहे ना उठावा, तोहार फर्ज हो। लेकिन ना, अब जो कहता सपना देखत हई, सपना में तोके मारू ना रहेगा, समझे रहा। तोर का कहे के मतलब हो, आय? हमार का मतलब है, तू अपने बुढ़िया को उठावा, चाहे ना उठावा, उससे हमसे ना मतलब। लेकिन तू कहे मार उठाया है। मतलब यह लाज शरम वाली बात है, तो हमसे करबी? हम चाहे ओकर उठाई, चाहे ना उठाई, ये कुल कौन बात है रे? आय? हम तोर साया लुग्गा उठाई, बताओ। तो उहे फिर काहे के उठाया है? तो कहे से उठावे के? एक मिनट, तै कवन उठावे वाली बात करत है? तू कौन सोचत है यार? हम तो सोची रात में खटिया कहत है। रात में खटिया, खटिया कहत है? उ हम जो ना रे अगनिया पोके में कहत है। हाँ, तो हम्मे कवन जरूरी है? हम तोर बुढ़वा है, बुढ़वा है कि जब तोर साया ब्लाउज उठावे हम। तो उहे बतिये गजोधर कहे ना कि तोहार बुढ़वा उठाए साया ब्लाउजवा। ऊ कहे से? और का? ओ नहीं, सराऊ मिल जाइए ना। हाँ, हम तो हेरता है, मिलता नहीं बा। हेरबो करे है। काऊ? साया लुगवा, ब्लाउजवा। तो जहाँ धरे होबे, वहाँ देख, तो हम का जानी? उही अगनिया पे ना रहे। अगनिया पे खाली लुग्गा बा, साया ब्लाउज ना बा। अब तोहरे काम है उठाए वाला। हम साया ब्लाउज पहिनी त का करे? के जाने उठाए के ले जाके मेहरिया के दूसरे के दे द्या। ज्यादा बोला जिन, बुढ़िया से नाहीं पूछ सकत है जाए के? कहाँ बुढ़िया जब घरे रहे तब ना, तो यहाँ वहाँ कदम कदम बियाह होए। बियाह क उमर अब तोहार है, ओकर ना है, समझू अब ओकर। हमार बियाह क उमर हउवे, तो तोहरे का औकात ना का बिवावे के, हाँ? तुहू बिवाए अपने बुढ़िया के। तू ज्यादा बोलत हो, ज्यादा। अच्छा, हम जाती हेरत ही, और जगह ती बूढ़ा से तोहरे पूछत ही। ओइसे बूढ़ा से का करे पूछब? अगर कतौ देखेब ना कि हाँ, तू कतौ रखे हो चोरा के ना, समझ रहा है, मुँह से दाब दे, बता देती। तो हमहू कुछ दाब देब तोहरा वहाँ तुरंत है, समझू? ढेर बोला तू। का दाब देबा? का दब्बा? बुढ़िया से ना पूछ सकत है रे, करे ओकरे कहे के हिसाब से तैयार गई है, हैं? ओ कहे ना तो अपने भौजी के दूध लेके जात रहे हो। भौजी के दूध ले जात रहे, ओकर बाद रास्ता में मिले ना, कहे ना कि हम देखे रहे तो बूढ़ो से लोग उठावत रहे मिले। ओकर भौजी दूध देत है का? हाँ? अपने भौजी के घर में दूध ले जात रहे, मतलब भैंस से दूध ले हाँ, तो यही ना हो सकत। हम कौनो जरूरी हो, हम उठाए, कह जाने उल्टा सीधा बतावे बिना कहे होय। करे? हमें का जरूरी है उठावे तोर साया लुग्गा ब्लाउज? हाँ, तो हम सोचे कि जन अपने जब बूढ़ा चड्ढी गंजी चोरा सकत है, तो हमारे का साया ब्लाउज ना उठा सकता? हाँ, तो यह देखा करा, आज सुहाग रात यह देख लेवा करा कैसे मनाई था। कहे बूढ़ा, हमारे साया ब्लाउज के उठाए सा? जैसे उठवाइबू, उहे उठा ले साया ब्लाउजवा। का हम कह रहे केहू के उठावे, का उठाए ले जा हमार साया ब्लाउज उठा जब तू दिन रात उतान होई के सुती हऊ, तो जेकर मन कहे उहे उठाए ले साया ब्लाउजवा। अरे तो सुतई से आओ, हमर साया ब्लाउज का मतलब बा? जब तोहरे होश खियाल नाई बा, होश खियाल बटबे ना किया, रास्ता पैड़ा मनई आवत हन, जात हन, जेकर मन कहे उहे उठाए ले। तोहार कहे के मतलब बा का बा? हमार कहे के मतलब बा इहे बा कि तू उतान हो, बिंदास सुती हो, केहू भी साया उठाए सकत है। बिंदास से सुती है, केहू भी साया उठा सकत है। केहू भी उठाए सकत है, कुकुरो आए मुँहे मूत के चला जाए, जब तोहे साया जे उठाए देत बा ना पता चलत बा, कुकुर मूत दे उहो ना पता पावत हो, आए मूत के चला जाए उहो ना पता पावत। सही कहत हो, कुकुर आए हमरे मुँहे मूत चला जाए, लेकिन हम ना पता पावत ना हमारे नीचा पे बा। ना पता पावतू त हमसे आवतू पूछे। हाँ, तो जब साहिबा हमार उठ गया, तो वही पूछे आवत नहीं, साहिब ले जाके उठाए से। तोहर ना पता हउए, तोहर हाथ गोड़ हिलत नाई, इतना मनई छुअत है, इतना छुअत है, इतना छुअत है, तोहर ना पता चलत है। अरे बूढ़ा, ई साया ब्लाउज ना उठाए, कहतिया गरीब ना रहू, हम कहा था, धोए के ना रही। और गरीब ना रहू तो का हम तोहरे सेवा धोतिया के जिम्मा लेहे हई, हम अपने कामे धंधा में बाटी, हल्दी पानी कोयर छोला बाला खियावा हम ओमे बाटी। हम तो हाथ घुमाए फिराए, घुमाए फिराए, का बतिया बतावत अब हऊ? घुमाए फिराए, वैसे तू पूछत हऊ कि हमार साया लुगवा के उठास? अब रास्ता चलत का जानी के उठास? हाथ पहिना हुआ के वह उठावे, जो ना रहे ओके हम कहत है। तू बुढ़ऊ ना, ना एकदम घुमाए फिराए ना आवत हऊ कुल। वैसे तू बतिया बोलत हऊ, हमार साया के उठास? हाँ, तो अब रही बात ई घासी कोरे के करबू न का, हमें भी तो पाले हऊ का? तम तो कहा था जे रखत का के रखे हऊ छेड़ बकरी गोरू। चला, मार जिन करे, चला साया उठवावा। हाँ, तो पता न कौन एक चोरी घाटा रहा, माई बहन के लिए साया ब्लाउज पहिना होता। हमरे का तान तोरे आई हऊ? और अगर ससुरा कहे तोरे बुढ़ऊ के, कहे सुना उठा साया ब्लाउज। और अगर जाए तोरे बुढ़ऊ खाते मिल जाए, देखा ओकर हाथ गोड़ तोड़ देब, हम बता देत हई। ये के चला करा, समझे रहा, नहीं तो मार के हाथ गोड़ तोड़ ऐसा देब। लागत ना कि बौराई चुकी हऊ तू, बस समझू। बौराई ना, जब साया ब्लाउज उठ जाए, पता नहीं चले तो बौराब ना। हाँ, सही हो गई उठाता। का कही जात ना, लड़का जब से मुंबई गया तोहार साया ब्लाउज उठाई लाग, हाँ? बुढ़वा उठावत तोहार, और सब उठावता। बुढ़िया कहाँ गई रे हमार? बुढ़िया तोरे गाड़ी में भरी। और साया ब्लाउज हमका यहाँ अर्गनी पर से उठाए के। और अगर ज्यादा उल्टा सीधा बोलबे ना, हाथों में तोड़ देबे। और हाँ, जेकरे हाथे पाई जाब साया ब्लाउज, ओकर हाथों तोड़ के ओकर गाड़ी ना जाए, समझे रहा। हाँ, तो जब उठवाइबू उतान होई के तो उठाइबे करे के। ना, ये पीछा के से उतान होई के, आय? ज्यादा हमसे बताए रो। का हो, कैसन मार भई बे? अरे देखत ना हई, एकर साया ब्लाउज पता नहीं कहाँ हेराई गया कि कौनो उठाई ले गया। हमसे आए करो बियाह था, कोई पता नहीं का। हाँ, तू ही गजोधर का ऐसा, हाँ? उठा ऐसा। उनकी मौसी के लिए लगा ले जाए, तो गजोधर बोला लिया बा, हाँ, बतावे सामने। हाँ, बोला तब गाड़ी, तब घुसुर जाबा बिली में। हाँ, तो तै जो हिला के बोला के लेकर हम बुढ़िया ही है, जो फरियाई जाए। जो। हाँ, तो आज जहाँ तोके कह आज तक हम अपने बुढ़िया के साया ब्लाउज डारा पर से या कहीं से उठाए के लिए ना करे, और इनकर जाते हम साया ब्लाउज उठाए। डारा पर से ना उठाओ, बताओ, उठाए हो रतिया में ना। ए, डारा पर उठा रहा, गोड़वा के लगा से। डारा पर हम कहा थी, बता का, तब का तो ना समझ में आवता। एक काम कर, हम ही है, जो, जो उठा, बोला के लेके आओ, जो धर, जो। और अगर जहाँ बताए देस कि हाँ बुढ़ऊ उठाए रहेन, तो हम ये हाथ से तोड़ब, हाँ, और तोहरो गाड़ी नाई सुन पहले हाँ, तो पहले लियावा यहाँ सामने। हाँ, हाँ, लियावा। हाँ, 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 लियावा। क्या बतावत है? एकदम पगला गया हो रे। लागत जब से बेटउआ मुंबई गया, तब से एकरे जवानी के जोश त ना चढ़ गया का? उहे बतिये है। लिए का आवे गजधरा के, लेके ओकरे आवे। आँखी कौनो और सूझत ना हो, लौकत ना हो। लिया का आवे। का करत रहू मड़ैया में तू? अरे, हमारा कोयर बाले रहे, वो बटोरत रहे, गोलियावत रहे। हाँ, हम भैंस बांध के आवत है, भैंस बांध के आवत है, तू कोयर लेके आवा। ठीक बा। भैंस बांधत है। तेने इतना बढ़िया पाती हम लेते आए हैं, ये थला उठाते ही नहीं है, पादल थाले नहीं ते। ले ले, ए। ए गजोधर हो, एक काम करा तू हमार, जो हम पहले भौजी एथे बात हमार सुना। हाँ। एक त हमार पलवा खात ना हौ, हाँ। ऊपर से तू हौदी बैठत हो, वहाँ पात देबू दन्हाए लाते, तैथे आउ लो न खाए। जितना हम कहते उतना करा। चला हमरे बुढ़ऊ के और बूढ़ा के बतावा कि हाँ बुढ़ऊ के देखे रहे साया ले जात, ब्लाउज ले जात के। तू बुढ़ऊ थे थाइम दाऊ हो पुथू होता। पूछे नाई, मरबो करे खूब एकदम हुमुच के ऊपर चढ़ के और बूढ़ा झगड़ा कइ ली। ई त थलवा थाई में कान और तू खाली एक काम करा, उनका है ना कि गजरो बुला लिया, अपने सामने पूछवाओ कि हाँ हम ले जात रहे। अब तू खाली चला अपना बताए दे, हाँ हम देखे रहे, तू ले जात रहा। फिर देखा उनका हम का हाल करी था, उनका हाथ गोड़ तोड़ ना, उनके गाड़ी ना दे कहा फिर तू। ई त थलवा हम मजाक करत रहे, थाई में घटना तू खाली चला उनका बताए दे, हाँ हम देखे रहे बस। ए भौजी, हम अपने पलवा के खाना खियाए के तब आइब ने। नहीं, वो सब खड़ा है दुआर में। अब कतौ चला जाइए, अब बूढ़ा जनता है, कतौ यहाँ, कतौ वहाँ डोलत रही है। अब बुढ़वा हमार, अब कतौ यहाँ, कतौ वहाँ छिन रही करत रहे घूम घूम। ई त थलवा खदूल थे गिले और कुछ ना भौजी, ई त हाथ रहे भौजी ना, उ त ना हम ओइते तोते मदद तलत रहे दानू। हाँ, हम थोलिन दान तले तोहार थैयन तोली होई जाए, मदद तलत रहे हम तोहते थाली। तू मजाक करत रहा? हाँ। मजाक करत रहा, मजाक उतार कितना भारी ऊपर हो जात ना समझ में आवत। आय, हम बूढ़ो के अपने मरबो करे हैं, फिर झगड़ा करे हैं, फिर बूढ़ो झगड़ा करे हैं। अब बताओ तो तू मजाक करत रहे? ए भौजी, त अले थैयन तोहार थाया बेलाउज तोली होई के उठी के का? चोरी नाई बता हमरे। थोड़ा शौक लाग बा का? आज झूठे कहाई के शौक लाग बा? अले भौजी, थाया बेलाउज त तू आपन पहिने होबू, तै जाने भुलाई ते, भुलाई दे होबू। त का एक ही हो का पहिन ले है तब ना हो। उ ना आए रहे धोए घामे ना। अले और हम तू मजाक करत रहा? हाँ, हम मैं तो बता अब था ही। बुढ़वा हमार का कहे? हाँ? अब और गरियाए ना? नाही ना दलिया, दा तई तो मजाक करत रहे। हाँ, थई बहुत। तू हमसे मजाक फिर क्या करा, समझा? दिमाग हाथ को तोड़ दे हम, मजाक करत रहे। ए भौजी, थई में हम तो वैसे जनते हो मजाक कर ली थे तोहते ना। अब जाते तोके गरियाए। हाँ? देखा, कह देते बुढ़ऊ तो, तोके गरियावत बगल से ना, ओकर बाद कहे से माई नानी, ई ऊ कुल गरियावत है, और तब तोहर गाड़ी में गोजी नहीं है, समझे? अब एक तल लगा तोके गरियाए देखा। अब अहीं तक देखत हो, हम सब भैंस गोरू लगाए भे ना, लेकिन अबहीं तक पता ना है, ई मनमानी होत जात पूरा एकदम। ओनावा सही हो जमगो करावे हाँ, ते। उहे बात ना। ये रहे, यहाँ, यहाँ, यहाँ। गजोधरा कहाँ गे रे? ओकर पड़वा ना रिसियान रहा, खात ना रहा, तो ओकर मुँहे में ना खियावत रहा। देखो, तब का पड़वा कहे? रिसियान रहा। का कहे से उ? उ कहे से चला हम बाद में आए के फिर मिल लेबे कबहु काल। उ अइबे ना करे। नहीं, कबहु काल वाली बात ना, हमार केतना अकाज बा, हम ई बदे अरे रुकी हई। बूढ़ा, हम मैं जिन पढ़ावई, हम पढ़ चुका हई। उ सार मजा लेके नाते ऐसे कहे होए जानो, और आए के जवन पटापट तोहर हाथ चलत है, हाथ अपन कंट्रोल में कइले, नहीं तो अपने भतारे के साथे वही झोला टमरा उठावा और चली जा वही मुंबई रहा। और यहाँ तोके ना कैसे पता कि हम उ मजा लेबी द कहे से? अरे ओके हम जानत हई अच्छी तरीके से, पागल सार एको के। उ तुलाए, तू तुलाए के काज नहीं, कैसे सार बोला था, हमेशा सार उल्टा सीधा काम करत रहा था, तबे हम जान गए ओके, समझो? और ससुर जाए के हगत रहा। तोरी मौसी ले, लिलगा ले जाए, ओके सारे के ना, ओकरे गाड़ी में सारे के ना, हम गोजी डाल के मारब। तोरो देखा सरसई मुँहे हगत है। तबे तू बतावत रहू ना। तो वही बुढ़ऊ, तू जात है का? देखा, वही जाए के हगत है। हाँ, तो हम घसिया करे जाइत है, तो वही गन्हात है, तब हम पूछत रहे। वही ना, वही काहे साया ब्लाउज तोहार बुढ़ऊ उठाए ना, फिर मैं गए पूछत काहे मजाक करत रहे। तब कैसे हाथ उठाऊ तू? मजाक करत रहे? काहे मजाक करत रहे? देखो, देख लेई थी, देखो। ढकेल देता कानू खटिया पर से। अरे बूढ़ा, जाए दे तू, वह पता चले कि बेटउआ गा है मुंबई कमाए, पतोहिया पे नन अत्याचार करत हैं। ई त ऐसन हो गए कि बुढ़ऊ के ऊपर अत्याचार करता। एक चीज बताई देत हई, अब त एक काम कर कि तो नैहरे अपने फोन करके तय चली जो नैहरे, कि तो चली जो अब मुंबई, ठीक ना? ओके, सब नैहरे चली जाई, आई है तोर घर बियाह का, तोर नैहरे, अब नैहरे जा भाई। हम्मे लागत ना, तोर गर्मी निकल ना पावता। त एक दाई चली जो वहाँ, तोर गर्मी निकल जाए, सही हो जाए। ओकर आँखिया मुँह चेहरवा ना देखत है कौनो तरीका से। बूढ़ा उहे बतावत है ना, एकरे गर्मी ज्यादा हो गया है। जब जाए अपने गर्मी ज्यादा, ज्यादा, तोरे ना गर्मी हो गई बा, तोरे ना गर्मी हो गई बा, तोरे ना गर्मी। तब वहाँ तब ठंडवाऊ, तब निहुराई था, गुस्सा लागे। हम तोरे पर ठंडवा दे, बता देती गुस्सा लगे बता। ना बोलत बाई। उठता ही यहाँ तुरंत जो। हट। ये बैठते रहा, तू ही बैठा है ना, तू ही बैठे ना, नहीं तो ऐसे छिंदरक लगे ना, बैठे। जरूर तो ना। हाँ, देखा भाई, साया ब्लाउज उठा तो कौनो भाई 9 महीना के तो है ना। ठेकाना कह दे। बूढ़ा ही ना, ई बहुत फालतू हो जाता जानू। फालतू बताओ, हो इतना गया। हाथ उठावा था, ये एकर हाथ अगर कंट्रोल में न रहे ना, तो ई बहुत मनबढ़ बनी जाता। एक काम करा, एकरे रुका, एकरे मौसी के यहाँ फोन लगाई। नहीं, माई की है, मतलब मौसी की है ना। हेलो, हाँ, राम राम जिन करा। एक काम कर तू, जैसे हमें लागत तू सब मनबढ़ हऊ, वैसे अपने बिटिया के पढ़ाए हऊ। अरे गुस्सा, गुस्सा काहे देखावत है, सुना पहले। तोहार बिटिया एकदम इतना जज्बा, मतलब, करे जाता कि बूढ़ा के हमरे सामने बताओ, हम्मे मारे से। तो तू समझाइबू का, फोन कई का समझाइबू? इतना दिन से तो समझावत हो, बताओ, ये कुल एके सिखाए रहो। देखा या फोन काट दी। कहते हैं, रुका भाई, ओकरे फोन करते हैं। तो जौन, देखो। जौन करम अपना करे, उनके बिटिया के सिखाए हैं। हम तब फंस गए। ई सारे बलात्कारिया के नाते, ई तोहे कहत रहे कि ई सार रिश्ता सही न लियाए। ई सार लियाए, अड़बंग रिश्ता धराई देस और बियाह कइके हम पछतात है सार। अब केहू के पेटे में केहू हला रहत है, हला कैसे के ना, रहत है? कुछ आदमी का आदमी जनबो करत हन कि गड़बड़ होए ना, जनबो करत हन, यही नाते हम तोहे कहत रहे, लेकिन तू कहू कि नाही, करवाए दे, करवाए दे, आखिर ये देखा होत ना। चला, अब झउआ ला, चला खेते। ओकर हथवा, गोड़वा, चेहरवा कुल सही रहा, उही के मारा हम कहे। चला ठीक हउवे, जा झउआ लेके आवा, हम खेते चलत हई, चली हरियर उपार ले, नहीं भैंसे वैसे एकरे चक्कर में रह जाए, एकरी हरामी का। चला ठीक है। लेके आवा झउआ, हम खेते चल। हाँ तो भाई लोग, वीडियो कैसन रहा कमेंट कर जरूर बतावत जाए और चैनल सब्सक्राइब जरूर कर ले जाए जाना। और वीडियो लाइक जरूर कर दे जाए और कमेंट करके बतावत जाए कि हाँ वीडियो कैसन रहा, कैसन और ना, वीडियो के कौन पार्ट सबसे अच्छा रहा, उहो जरूर बतावत जाए, ठीक है। और ऐसे ही वीडियो आप सबके एकदम तड़कता भड़कता मिलत रहे तो ये चैनल के सब्सक्राइब कर ले जाबा और ऑल पर क्लिक कर ले, ताकि जौन वीडियो बनाए तुरंत आप सबके पास पहुंच जाए। और हाँ, कैसन वीडियो देखे चाहत है वैसनो बतावत जाए कि हाँ, इस तरीके के वीडियो हमें देखे के हो, इस तरीके के बनावा, या अपनो सजेस्ट करत जाए कि हाँ, ऐसन वीडियो बनावे के चाहे, इस तरीके के वीडियो बनावा, ठीक है। तो वैसन वीडियो बनाए के आप सबके हमेशा देत रहब और ऐसे हंसावे के और एकदम एंटरटेनमेंट करे के काम हम करत रहब हमेशा, ठीक है। हाँ। और जेके जेके लेक होई माइक, माइक देखा, स्क्रीन पे लौकत है, एक नंबर के माइक है। स्क्रीन पे भाई, स्क्रीन पे जौन माइक देखबा, हमरा क्लिक करबा वीडियो पे, उ माइक ही मिल जाए जौन हम सब यूज करी थे। और जा जा बहुत सस्ता हउवे, एक नंबर। फ्लिपकार्ट पे चला जाए और फ्लिपकार्ट जनते हैं एक नंबर हउवे, जाए के आप ले सकत है और अच्छा माइक हउवे जौन हम सब यूज करी था, आप सब यूज कर सकत है, ठीक है। तो चला कौनो नेक्स्ट वीडियो मिलब, तब तक के लिए भैया लोग एंटरटेनमेंट होत जा और एकदम मजा करत जा। Bye bye. Bye.